बतावा, पियरा काटत ह मनई, हमहू गा ही बैठा ही, एक लोटा पानी न पहुँचे। बतावा, एक ठो बिटिया है, अगर उहू से भेजवाए देहे होतिन, तो पानी न पाइत। भौजी। का बा चिल्लात ह? तोका न जना चाही, हुआँ मनई मजदूर है, लाग है खेते में, पानी न, पियास न लागे? हाँ, तो पानी लेके जावा करा, तू जा काटे, तो हम तोरे पीछे पीछे पानी लेके आऊ। अरे तो रहन तो उन्हें भेजवा दे हो तू। के उ बिट्टी कहिस हम ना जाबे, ओकर कोचिंग के काम आर मिला बाटे, उहे सब आपे करत ही है। अबे तो वाह है। भैंसिया कोरवा देहे हा? हाँ, दे देहे हा भैंसिया कोरवा। ओकर बाले रहे कि दइन देई है। मतलब हम खेतवा में खट के आइबे हियाँ, मतलब उहे हाल है, हर एक छूट कुदारी में विश्राम करी। हाँ, तो जब ओकर पहले बाला तो तबे डई है। अकेले लगाए लगाए बालब का? मतलब घरा में यहाँ बालू ना सकत यहाँ कोई? नहीं, हम अकेले लगाए लगाए ना बालब। अरे तो सानी चलाए दे हो तू। कुछ न करब, हमरे भरोसे भैंस जिया है का कुल घर? मतलब सब खेतियो हमहिन देखी, गोरुओ हमहिन देखी, घरो हमहिन देखी। हाँ, तो पैसो भेज भेज तुहिन सबे तो लेत है कि दे देत है वो भौजी के गढ़ावे दिए। मतलब गढ़ा लेबू संतोख है, घरे में कोनो काम होइ जाए संतोख नहीं ना। हाँ, तो इतना अटक के मारबो न करिए भौजी अकेले, ठीक है? ए भैया, देखा हमरे बस के इतना है ना है। हाँ, तो ना आए तो छोड़ दे जा। अरे कैसे छोड़ दी, दुनिया बोए है, हमका मनई का कहे? हाँ, तो परती रहे दे एक आध दुई साल ना, जब जंगरे ना आए बा केहू के, तो का करे करब्या? इहे नाटक से ना खाना पीना बनत है, कुछ ना है। अबे रोटी सेके के है। चला से काम कोयर बाल के आवत है। हाँ, बाले न रही है, डाई दे, डाई दे। बुआ, ए बुआ। नमस्ते बुआ। नमस्ते। और भैया, केस अचानक? अचानक का, पितर पख लाग है ना? हाँ। तुम्हें पिंडा पारा जाए। अच्छा, अच्छा। हाँ, तुम्हें नेवता दे आए हैं। आओ बैठा। बैठा बैठा ना, बहुत जगह नेवता दे के आए। पानी वानी पीला चला। पानी उनी पी के आओ तो फिर रास्ता में बजरिया रहीस ना, नाश्ता पानी करे, ओकरे बाद आवत है। और सब भले हैं घरे? हाँ, सब घरे सब बढ़िया है। ठीक है, फिर बुआ आवे क्या है? ठीक है, तोरे अम्मा रे भले हैं? हाँ, सब भले हैं। तो आओ, आओ, आए। का अरे, कहा भैया? अबकी 23 तारीख के है। अच्छा, अच्छा। लेकिन बुआ हो, हाँ। तनिक सुबेरे ना हुआ है, पूड़ी उड़ी बेले के है। पूड़ी बेले के है? हाँ। हलवाइया ना बाटेन का? हलवाइया कहाँ हलवाई रही है, बहुत बड़ा नहीं करते, छोट मोट करते हैं। अच्छा, खाली मतलब पंडित खाओगे? हाँ, पंडित खाओगे, 11-12 ठे 13 किया हुआ। चलो ठीक है। तो कैसे आउब भैया? अरे बुआ, आए हैं, इन्हें कहा लिया चली? लिया चलबे, बाटेन तो छोटकऊ हमरे मुला लिया न जइहें। जान ला कि चहनिन करत रहत हिन, कोयरे वाले एक परसन ताप हमरे लाग रहत, तो कहाँ नैहरे लिया जइहें। ई तो बात सही है। बुआ जाते बगलिए बुआ खिन तो देता ही, उनके लिया जवैया है, उन आराम से अइहैं, तो का इन्हें लिया चलते हैं हम। चलो ठीक है, फिर तैयार होते ही आया जल्दी। हाँ ठीक है, हम जाते नहीं तो दे के आवते बुआ खिन। ठीक बा। ठीक है। हे मम्मी, चहिया होए तो हमहू के दे द्या। चहिया उहिया छोड़ा, तैयार हुआ, आए बाटेन भैया, मामा खिए चला। अच्छा, फिर चला। हाँ, चाय ओय रहा है द पिए के, वही चला सब। चहिया पी ली तो चली। जा देखा बाटू। जाते यार, हमरे भतीजवा। जब काम पड़त है तो निकल लेत हूँ। पियरा काटे जाता है, ओका कटवाओ पहले। अरे तो का हम घूमे जात बाटे? हाँ, फिर भी जब खेते ओते में काम लागत तभे तो ओका जाए के होत है। घूमे ना जात बाटे, जाते हुआँ उ पड़ा बाटे तो जात ही। का पड़ा बाटे? अरे उ कुछ करता है, पिंडा सिंडा पारत है। हाँ, तो छोट मोट प्रोग्राम में जिन जा। कहाँ पिंडा पारा जाता है? हुआँ हमरे नैहरे में। नैहरे में? हाँ। कब नेवतुआ है? अरे हमरे भैया वही लेके आ रहन भतीजवा। भतीजवा है तो हम तो ये कोयरवा बालत रहे, बताऊ नहीं एको आखर। हाँ, तो एक ही आए, तू अहमुर रहा, ना गवा, गा है बे दीदी की नेवता दे के वहीं आए लिया पता ना कि आए रहनी कि वैसे ना चली जाती। आए, वैसे तो चली जाते हैं हम तो बिना ना दिखाने। तू वहाँ अंदरवा रहू। अंदरवा रहू, वो बहरवे रहे। चाहिए होइए कुछ पियावा, पिया हुआ है, हम सब के। चाहिए तो आप पिए लाए ना सहुरा, या बना देंगे बिट्टी पिए। बनाऊ ना का आवे चाहिए। बनी रही जौन पी लेन, जुड़ाई के जा गरमाए दे। हाँ, अपने भर के बने के पी लेवा करा। आहे तवा, जा गरमाए के दे दे। गरमाए के लेते आवा ना। मतलब तोसी जानत हवा, गोरुओ कमवो ना होता, खेतवो कमवो ना होता, घरहू कम, मतलब हम सब पहले के कोल्हू है जब चाहा तेरत रहा। अरे तो फिर जब कौनो कमवो ना करे, जब जात ही तो काहे तकलीफिया होती है भाई बहिन के? हम सब जब खेतवा में जात ही, खटत ही, तो घरा तो कम से कम यहाँ। खाना टाइम से बनाए रहा करा। ए भाई, ढेर के हमरे ऊपर हुकुम जिन डोलावत जा, समझू कि नाय? ई सब ना, ई सब हमार घर रहे नहीं, बिलाइ गए इस तरह से। बिलाइ जे घर पकड़े रहा ना। जब देखा तब इनका नैहरे के सुन लेंगे तो इनके और जूड़ी बुखार धइले। हाँ, तो घूमे ना जात बाटे। एको नौता छोड़ती नहीं। नैहरे के नाम पे ऐसे कुल घर मर जात है। कब हुआ? का भैया? तैयार ना भऊ का बे? जाके पानी लावे। का तैयार होई, देखत हा किचाहिन करे बाटेन। का तो भैया, किस किचाहिन को करे? भैया, सुबेरे चला होबे। सुबेरे से चला है। तो चाय पानी तो कहीं चला होबे घरे से ना? घरे, अरे, तो हम बजरिया में नाश्ता वास्ता करे। नहीं, मतलब नाश्तो तो एक अलग बात है, हाँ, लेकिन गाय देखो। घरा चाय पानी करे होबे ना? हाँ, घर से खाना ना खाए निकले रहे हो। खाना खाए निकले रहे ना, हम सब चाहो को नहीं पूछते। बतावा, चाय पिए के मांगत ही, दुनिया किचाहिन बताए देती है। हाँ, तू कहाँ कुछ पावत है? तू बिना खाए साँड़े से भा है। ए भाई, इनका जानत हो, इनसे कौनो काम न होए। गोरू गोरुआरी हम करी, खेत बारी हम करी, बहिन हमार खाना पीना बनवे, इनके बस के कुछ है ना भाई। जब बहिन भाई तुहिन सब करत है, तो हम जात ही तो काहे कल्लात बाटे? अरे काहे कल्लात है, तोरो किया करत हन कुछ काम बूते जात हिन तो। ना, काम हम तो कोनो ना करे के पड़त बुआ, हम देखी जात हिन। अच्छा, आहे भौजी हमरे खुदे करत हिन। तोहरे किया ना करे के पड़त है। ई बतावा, बिना काम करे बीत जाए हियाँ? ना, बिना काम करे भैया केहू का आजकल ना बीता, तो इनके कहाँ बीत गई? नहीं, इनके बीतत ही है। अच्छा बताओ भैया, बिना करे हम कैसे देखी आवत हाँ कुल घर? ऐसे तोरे फूफा ना रहते ना, तो ऐसे कचर कचर लड़त रहत हिन कुल घर। इहे सहूर आटे, जमबे नहीं करते, वो अउबे नहीं करते हैं। हुआँ हाँ, जब फोन जमबे नहीं करते। पैसा कौड़ी भेज देंगे, लेकिन कहीं ऐसे आवे हमका फला अकाज है, ई नहीं छुट्टी नहीं मिलती है, जान के हमका लागत नहीं हो। हाँ, तो चली जाई। आ जा तू नहीं। अरे भैया, चल भैया, चल, चल। करत जा। वो हम तो तैयार ना हो, वैसे चला, चला। लिए ये भैया फिर। ए भाई, हम अगर कहब ना जा तबो जइहे। भाई लिया क्या भाई? ना बुआ, रह ले 2-3 दिन, फिर आओगे, फिर लिया चलबे। चला ठीक है, मुलाया लिया चले, हम चलब जरूर। हमरे भरोसे जे रहा, हम पहुँचाए ना पाऊ। ठीक है भैया, दिन पहुँचा, हम ऊपर लिया जाओ। तोहरे भरोसे हम बैठी ना है, हम पहले न कही दीन है, समझे? हाँ, ठीक, अरे भाई, नैहरे के बात या। आए, अब भाई हियाँ चाहे पाथर पानी परे बिलाए गया है। अब भाई तोहू बहिनी खिए जाए को तो तोहू निकल जाते। ठीक है बुआ, हम चलते हैं फिर, हैं? हाँ, चल भैया। हाँ, तो अउबे फिर लिया चल पे तू। बताया जिन अम्मा हरेस की किचाहिन मची रही। का बताइए, चाय पानी पूछिन ले यहाँ इनका। कुछ नहीं, पानी नहीं पिए, चाय पिया दिन बतावत हा। तो सहूर आ भैया। अच्छा चुप रहा, इज्जतिया जिन उतारा। तो चाहिए पिया दे हो तू, बेचारा कानी पाइस कि नहीं पाइस है, तोरे क्या क्यों कहे भुखान आ यही। अरे भैया, हमारे किचाहिन चाहे जिन करे भैया, हम जाते हमका और आगे निपटा दे क्या है। जा भैया, हाँ, जा रही है। तो का लिया चल भाई हम। ठीक है, आया 22 तारीख के आया। एक ठी भतीजा बेचारा चाहे हो नहीं पाए। अरे।